इनका नेबुआ इतना फरा फरा बाटे, कच्चा पर भले छोट छोट बा, लेकिन एक नेबुआ तोड़ लेते हैं। हाँ, जिन लगाऊ। अरे अंशिका, तू? हाँ पूजा, हम। बिट्टी, एक नेबुआ ले आए हैं। माई बिट्टी सब चोट्टी नहीं होई ना पूजा। काहे अंशिका ऐसे बोलत हो? हमसे तो ओसे ज्यादा बनत है ना। ज्यादा बनत है, एकर मतलब थोड़ी ना बिना पूछे पूछे ऐसे तोड़ ला। खाली एक नेबुआ चाहत रहा हमका। नहीं, ना मिले। निसार करे के रहा। निसार हमरे इतने भूत करबू का? अरे तोहरे किहाँ ना करबई, एका तोड़ के ले जाब ना, कतौ निसार करबई हम। अगर तू नहीं कहबू ना, तोहरे पेड़े में भूत आ जाए। नाही, ना मिले। एक नेबुआ दे दा अंशिका। एक कम दे, तू दूसरा किहाँ भूत प्रेत भेजबू, हम एको नेबुआ तोहे तोड़े ना दे, चाहे जौन हो जाए। अब ना अबू तू कुछ लेबै का? नाही ना पूजा। बिट्टी, एक नेबुआ। काम लागे पूजा, दे दू बस, अब जा। ठीक बा। हाँ, जा। खराब बा, ऐसे पढ़े जाब तब आगे मास्टरी निकाल लेंगे। अरे अंशिका, हम तो दोस्त है, ऐसे बिना पूछे अंजा हमारे घर पूरा सामान नहीं उठा ले, हम तो कंगाल हो जाब। गए लगभग, अब चली हम खेली कूदी, ओकर वजह से हमारा झूठे टाइम इतना व्यस्त होत है। नेबुआ ना आए दिन, केलवा तो इनकर फुला नहीं होए। अंशिका, जिन द नेबुआ, नेबुआ तो हमें बाजारों मिल जाए, केला के फूल कतौ जल्दी ना मिलते। हे, अब फुलान त बा केलवा, फुलान त बा केलवा। केउ बटबो ना किया, हम तोड़ ले क्या? फर भले गवा बा, फुलवा के जाने काम में आइ जाए। अपने नंदियउ के निसार करवाई दे, केउ देखात त नाई बा, तो बा वा त नाई। मोबाइल खाई गई, तोड़ ले। अरे मोर माई, खड़खड़ाई के। अरे, हमरे केलवा कोरिया केउ बा का, केउ खड़खड़ात है, देखी ते। अरे माई। सही में एकदम बौलटई हऊ का? का बा अंशिका? रचको दिमाग उमाग बा नाई। उ देखत रहता के लोग चोरी करत के तनी संभर के, ई नाई है सही से कई के। उ फरा रहा, देखत ही आई रहे। टोना करबू का? नजर लगबू? मांगे आई रहे, न देबू जात है। ई बतावा, चोरावत रहू? जब नेबुआ ना दू, तू केला का देबू हमें? अगर हमरे केला और नेबुआ में हाथ लगाऊ ना, ऐसे घोटो चाप देबै। हम अंशिका, ई उम्मीद ना रहे, हम सोचे मिले, बहुत उम्मीद करता है दोस्त। तहार उम्मीद जाए आग लागई। तू हूँ जा आग लागई। न मनबू ना कि बात है तोहे के खड़ाई। हाउ देख के, हाउ तोहे बोलावत हैं का? आवा पूजा माई, तू बहुत डरपोक हो।